बाप रे बाप। दीदी, ई दीदी पता नाहीं कहाँ चली जात है। दीदी, एक तो ई घरे में का हो रे? ए दीदी। कैसे मुँहो तोपे, घरे में से निकलत, लेकिन ऐसा लागत का था वो हगनाहटी में से मुँह तोपे हऊ। हाँ? एक बात बताओ दीदी, ई घरवा में कोनो मूतत हिन का? हाँ, काहे से घरवा बाथरूम हो ना, तो घरवा मूतबे करी। नाही, बाथरूम वाली बात। तो घरवा में के मूते? तो जाए के देख ले तू ना, ऐसन गन्हात जैसे इनमें कौनो रोज आए के मूतत होई। इतना खर्राइन खर्राइन गन्हात, हम तो नेकुरा मून के तुरंत निकल के। तो तोर नेकुरा सड़ा होए, तबे गन्हात होए। नेकुरा सड़ा होए? और का? तू मजाक मत करा, ई घरे के साफ सफाई हमसे ना होए, इतना तेज गन्हात है। और हमके तो जहाँ तक लागत ना, ई तोरे बुढ़वा के काम होए, उहे नदीगाड़ा मूतत है, ऊ मूतत है, नहीं तू टमाटरा मूतत पहले होए। सुन, तई ना, ऐसे में नहाए धोए के एकदम फरचवई से होई गए है ना, एकरे वजह से तैके गन्हाता। और अगर तहुन लथर फथर भई होती ना, तैके ना गन्हान होता। तो एक काम कर, फिर से जाए के एकदम पूरा साफ सफाई कर, फिर नहा धोई लिया। अरे हम हाथ जोड़ ली, हमरे बस के नाई बा, हम ना ओके साफ सुफ कई पाइब भाई। एक तो इतना तेज तेज महकत है, पता नहीं कैसे ओके हम साफ करब। हमरे जान अगर घुस जाब ना तो हम बेहोश होई जाब हम। अब हमहू नहाए फिर हम ही साफ कर ले। एक काम कर, तई फिर से जाए के साफ सफाई कर ले, और गन्हात उन्हात कुछ नहीं बा। हम ना जाब, नहाई भई हो तो एकर मतलब का, नहाए त हमहू है। तो एक आध दिन तोर वाला हम काम कर लेबै, नहीं, नहीं, अरे नहीं, नाही, तू रहाई दे, हमार जौन काम बा, हम आपन कर ले। एक काम करा, एक दिन तोहई जाए के तनी देखा। का देखी? अंदरवा जाए के देखा तनी महकता कि नाहीं महकता। अरे, तो घरवन के मूतरे तो ना समझ में आवता। अब मतलब कि हम तोहसे मजाक करब का? पहले तू जाए के अंदर देख के आवा, महकता कि नाहीं महकता। काहे से तो हम सढ़ुआइन लागत ही ना, मजाक करबे करबे तई। ए दीदी, लेकिन सढ़ुआइन तो जीजा के लागत ही ना, हम तो तोर बहिन है। दिन तक कहीं मजाक करे के। अच्छा, एक दिन ये जाए के देख अंदर महकता कि नाहीं महकता। बाप रे बाप, कैसन गन्हाता। ई जरूर उही बुढ़वा का काम होए। ई जब से ड्रोन वाला चोर निकला बा ना, ई तो सही में घर में चक्कर आ जात रे। नाही, ऊ नाही दीदी, तोर नाक सड़ा होए तबे महकत होए। नाही, नाक सड़ा तो सही बात कहत रहे। नाही तो हम जना झूठ कहत रहे। ऐसे लागत सर्दी हो जाए घरों में से हलते मान निकलते मान। ए दीदी, एक आइडिया बा। का? एक काम कर ना, हम और तू दुनहुन जने चल देई बजारे ना, और ई टमाटरवा घर अपने आप साफ हो जाए ना, बाजार में गए से। नाही, टमाटर के थबिदा है, आखिर वो करही का, ये बतावा। एक एक थरिया खाए खाली ओलरा रहत हन, काम हम नाय करते हाँ, कुछ। सही है कहती, वैसे भी लेकिन फूरेपन में बहुत तेज है ना। हाँ, उनके ना महकबा ही करे ना कुछ। लेकिन जौन इंसान फूरेपन में हो, वो घर कैसे साफ करे? इहउ बात सही बा, लेकिन नाही, कहि दुहू ना कि तोहके हम कुछ खाए बदे लेहे अइबे, तू पूरा घर साफ सुफ कइ डाला। हाँ। ना? कह दे एको खंजान रहे, ओकर बाद तोके जौन जौन कहबा तौन तो हाँ, खाए तौन बदे तौन ले आई। लेके आई। वैसे भी दिन भर बैठे ही त रहत हिन, करत हिन का, उनके कौनो काम वाम त रहत ना। तब एक काम करा, चला चली टमाटर के लगे, चल थोड़ा सा बहकाए फुसलाए के पूरा काम करवाए के, और हम सबे बाजार घूम ले। अरे तो मनइयो के देख लेवा करा। आपन घर देखो कितना क्लीन के साफ करे बा। हाँ दीदी, ही नाते तो का फुसुर फुसुर करे हो? ए टमाटर बच्चे, हर तनी आवा। का? कहत रहे ना। हाँ। तोहार घर बड़ा बड़ा हैंडसम लागत है तू, का बात बा? बड़ा निक चमकत तोहार घर बा। एक नंबर झाड़ू खरीदे है, ऐसन झाड़ू केहू घरे में होबे न करे। ये टमाटर लाल, घरवा आज हमने ना सोचत रहे बाजारे जात है। तो ले तो हमें खाए बदे अंडा रोल। हाँ। अंडा रोल ना तो के चाउमीन भी आ जाए, हाँ, अंडा रोल आ जाए, अरे समोसा आ जाए। बाप रे जोन जोन पसंद है तोन तोन तू बतावा। तू बतावा, तोहरे बिना तुरंत हाजिर बा एकदम। उ लौंग लता लेते आऊ। हाँ, और? मंचूरियन राइस एक प्लेट। हाँ, हाँ, और? और अंडा रोल बतैले रहे। हाँ, हाँ, और? बस इतना है। अच्छा, तीन चीज ना, तीन चीज ना। हाँ। लेकिन एक ठे हमरो सबको थोड़ा छोटा सा घरवा बहुत नीक साफ करे हैं, एकदम क्लीन है, एको पाती नहीं बा। काम का बात कर, काम कर। ए टमाटर लाल। इनकी ना हमने ना साफ कर पाए इतना घरवा। ए भाई, लेकिन कुछ भी कहा, अगर केतनो साफ करे वालन के लिया के तोहरे आगे खड़ा कई दा, तो ओसी बढ़िया घर दुआर केहू ना चमकाई। हम ना साफ कर पाइत ना कि ना, एकदम मस्त साफ करे हैं। लड़की होई के ना इतना साफ कर पाइत, लेकिन तू लड़किया होई के बतावा, हम जानत है, जेकरे जंगला जितने रहे उतने कमवा करे ना। हमारे अरे तो झड़ुइया हमरे मुँहवा का करत है, निचवा कई बात करा। 100 रुपये, ये 100 रुपये खरीदे झाड़ू, खाली घर साफ करे 100 रुपया खो चाहे 1000 खो, बटरा तो से कचरवई ना। तब का? उ ऐसे भी, टमाटर लाल, एक ही बात कही। बतावा। करबा कि ना करबा? अरे करे लायक हो, करबे करब, ना करे लायक हो तो ना करब। करे लायक बा राजू, ऐसन कौन चीज ना एक नंबर काम करत है, कौनो भी काम रहत है एकदम मन से करत है। ऐसन कौन काम बा कि जौन तू ना कैले बा, यही हमके बतावा। हम कुल काम कर लेती, एक्कौ काम ना बाकी है। एक काम ना कर पाउते। एक मिनट, कहत हई ना कि जैसे तू आपन घरवा साफ करे है या, हाँ। वैसे हमार एक ठे भुसवा वाली मड़ैया बा ना, खाली ओके साफ कई दा, तू जवन कहबा हम तोहके तवन खियाए लियाए के। ये भूसा वाला घर तना साफ है। अरे तो जैसे में भूसा ना आई बा ना, भूसा वाला घर हउवे, ओमे भूसा ना आई बा। साफ कई दा। देखा तू जवन कहबा ना, ए दीदी, 2 मिनट। एहरावा। देखा, तू हमसे का कहत रहे कि काजल, तू हमके बड़ी नीक लागत हो ना, एक आध ठे चुम्मा दई दे तू कौनो दिना। अगर तू हमार घर साफ कई देबा ना, त पक्का तोहरे माई कसम खाई कहत हूँ, तोहके चुम्मा दे। जब चुम्मा मिले त मनई काम करबई करे। समझते बहकाई तो घर साफ करे में चुम्मा देबी? नाही देब ना, खाली काम कराई बस। अच्छा, हम अकेले ना साफ कर पाइब, अगर और केहू ले उ चुम्मा देबू ना? जैसे कि बात ऐसा जैसे बात की हो। अपने घरे के बात केहू के बताई जात है, अपने घर सामान केहू के दे जात है, हाँ? जब चुम्मा लेबे कर दे, अकेले हम ना साफ कर, उ सामान ले लिया ले ना, उ चुम्मा ले ले। पागल तू है का? तोरा बुद्धि नहीं ना? ए टमाटर लाल, तू बतावा साफ करबा कि ना करबा? ज्यादा बड़ा घर नाई बा, है हमार छोटवारे बा। अरे अकेल तू साफ हमार किसन रे रहू भैंस को ना खाता है। देखा, बतावा। अबे भगाई के, अबे भगाई के साफ करे जाए के, हम जाते उनका साफ करके आई, अगर खा लिया तो तोहर कह देबे हम। ई ना तोहार मतलब कि हम सबे तोहार पराया है और उ भगैया नदी गाड़ा तोहार आपन हौ का? पहले के उनकर बात बा, उनकर ए दीदी, पहले आपन काम करे के बाद दूसरे के काम करा करा। एक मिनट, तू पूरे गांव भर एक ठीका ले हा का झाड़ू पोछा करे के? हमें पैसा मिले 500 रुपया। मतलब हाँ, तो उ दीपावली में कमाए हुआ ए दीदी, तो उ दूसरे दूसरे घर ही तो तोहार सगई देवर है, हाँ। तो आपन घर दुआर ना साफ करी हूँ। जा। तै पूछ ले, एको बेला एक्स्ट्रा खियाए रहे इनका पाँव? अच्छा, बिना खियाए तू इतना बड़ा हाँ, अपने से, अपने घर में देख लो, चूल्हा गाड़े अपने हाथे बनाए खाई थे। अच्छा, तो चला। चूल्हा उ कौने बात, उथुआ गाड़े रहे, उ खाली जब झगड़ा करे, अलगान रहे तब। अच्छा। अब फिर एक में हो गए। ई खाली सुते वाला इनका घर है, सुतत है, कपड़ा आपन रखत है। तो जैसे आपन साफ करे वैसे जाके उहो साफ कर दे, आखिर उहो तो तोहरे ही बा। भगैया घर साफ कर था, तब साफ कर दे। मतलब पैसा बहुत कुछ हो गया, आपन कुछ ना आया। चोट चाट चाउमीन ना चाहे, अंडा रोल ना चाहे। ओकर आज साफ कइ के आवत है, तब तक तुझे लेके आओ, तो साफ कर दे हम। अच्छा, कौनो बात नहीं। ए दीदी, हम सबे जात हई मार्केट, तोहे बिदा सामानो लेके अब कहबा तो दीपावली बदे एक आध सेट कपड़ा ले आई तोहके, ठीक बा? अच्छी बात। लेकिन ई बा कि हमरे सबके आवत भरे में हमार सबका घर साफ हो जाए। अगर तोहार घर पहले साफ करब, एक ही शर्त पे। का? हाँ? का? चुम्मुआ पहले दे दे। चुम्मुआ करबा कि पहले काम करबा कि पहले नहीं, ई सब गलत बात है। बित्ता भरे के पहन, बित्ता भर के पहले चुम्मुआ चाहे। पहले आपन काम न करे, पहले दूसरे काम करे, दूसरे काम ते कर जाए। कौनो बात ना, साफ हो जाए घर। हो जाए ना? हाँ, साफ। झाड़ू ला और निकल ले यहाँ। और चुम्मा वाला नाव जिन लिहा। और मनई ने जो लिया, तो मनई चाप लिहा, और नहीं दीपावली खाना दे, वो बाहर के मारा समझे रहा। हाँ, जे साफ करत ते जियरे अघाई जाए। का? हाँ, घर देख के खुश हो भूसवा जाए। आपकी नहीं, यही घर में रखा है। यो समझे रहा, यही में रहा था। कौनो दिक्कत ना हो, हम दूसरे कौनो घर छाए ले भाई। ए दीदी, ई टमाटर लाल लड़किन वाला काहे गलवा में मालवा पहिने हन? उ कतौ गा रहा होइए, निसारे फिसारे पाए रहा होइए ना। छोड़ा जाए, पहले भगाई, घर साफ करके आई हम।